बहुत बोलत हो, जानू, लेके जाबे हम, का करबू? बहुत चला अब हमरे नामे करा। कर देंगे बाबू, बात और काहे ना करिहैं? तू लेके जाबू कुल ना? ए रे भाई, मार तार मुंह पचनी हो जाए। एक काम कर, चल जल्दी लगे, चल घरे, चल। चल, चली। चल सही। ए, हमेशा लड़त रही, हम अपने लइकन सुबियाए के बाटी। का रे? मारे या नजीरन के धर दिए बात। अच्छा। के तो बैठी नहीं हो, काम ना आई नहीं। का करी? एक काम करा, पानी लावा रख के, पानी पियास लागू। नहीं, पानी उनी ना लाओ। का हो, पानी ना लाऊ? नहीं। का भा? कुछ नहीं। कैसे मुंह ना बनाया हो? चला, बाबू की तबीयत खराब हो, चला ले के। ये क्या हो गया? अरे बाबू, तबीयत बहुत ज्यादा खराब होत रहत है। अब एक को महीने ना आए, फिर खराब होई, फिर चला। अब जब खराब हो गया तब का करी? बात तो सही है। तू पहुंची रहा हो बराबर, हरदम उनका तबीयत खराब रहत है। कब, का करी तब? ना। तब चली? हाँ, चला। चला, चला। चला, एक काम करा, उन्हें तैयार करा, चला। ठीक बाटे। तैयार करा, हम आवत ऐसे उठा लेके। हाँ, ठीक। का जानी कहाँ चला गए, न आवे ना, तैयार हो बैठा, 4 घंटे का गोरी हम। एक तो घाम होत बाटे। तैयार हो गयो? कब से तैयार हो बैठी, कहाँ चला जात है? अच्छा, ये बताओ, तू तैयार हो गयो, एने ही चली? तब कब ले चले हूँ, गंदा कर दिन यहाँ के धोए। का करे, फिर नंगे लिया चलबू? अरे, ऐसे ठीक है, चला। हाँ, तू लिपस्टिक लाई लगाई ले, बढ़िया साड़ी पहन ले, ओकरे बाद उन्हें लड़के वैसे नहीं। कुल कपड़ा गंदा कर दे बाटे, तू तो और दिमाग धोए ना पड़े, धोए ना पड़े। चला, चला। भाई, भाई, आओ तू। चल रे, उठ। चला बेटी, आवा। आवा दे, आवा। चल। बतावा, हम पैदल चलता ही, तू सब बैठ याद गया, पैदल ही हम कहे। हाँ, चला। चला। बैठ गया, देखता हूँ, हवा देखा पहले, इस बैठ गया, वो हवा एकदम कम होई गई बाटे। का चाहत है, उतर जाई का? हाँ, तू पैदल आओ, उतर गई। चल, हटा, उतर। चला, अच्छा, बैठी रहा, चला। चलिए, यही। अब पहुँचे वाली हो, तो बैठे बैठे एकर आए का तो ठेल देई। अच्छा, बैठी। हट, ठेल देई। हाँ, अब का हो, पहुँच गयो तब ठेलबू। अब कहाँ नहीं बहुत, चला, चला, बाबू बीमार हैं, बाबू बीमार हैं। आह, देखा, पहुँच गई ने एक जनी लबलबाई के। अबे एको महीने नाई रह गए, पहुँची रही है यहीं। हैं? ये क्या हो गया? धरत बाटे के, हमें खाई। अपनो खपनो आवत है, दोनों लड़कियन, अब मैसेदू लिया के आवत है। वो देखवा, अरे मोरी माई हो, बैगिया लेके आवत है, जैसे रहा के विचार पर का है इनकर। मेरे को जाना पड़ेगा। कौन है रे? क्यों रे? अरे बाबू, लागत ना। अरे, अरे बिटिया तू हो? अरे गवैया कौन साइकिल चलावत है? अरे बाबू, लागत ना बाबू। अरे नाई गवैया लागत नाई। अरे बाबू जानत हा, असल में घाम भरान, आवत ही दिमाग डिस्टर्ब बा। इस देखत हा बिटिया तोरे लिए आई, ओकरे बाद तू लड़किया संभाल नहीं पावत रहे, देख हला नहीं। अच्छा, तो अरे नाती ना हो, बैठो, बैठो। अरे, बहुत भारी हो गया। और बाबू, गेहूं सोहूं कट गए सब? गेहूं कुल कट गए। दवाई वाई होई गई? हाँ, दवाई तो मैं आई बाबा। बाबू, तोर और आनी होनी आई रही? अरे, वही अनिए तो, अनिए मारे कुल भेज की पानी क्यों आई है, दवाई वही बाबा। अरे बाबू, हमरे ओर बरसा ना, इतना, इतना पानी लाग रहा, और जौन बोझवा रहा ना, दिखाते नहीं आ रहा, दिखाते नहीं आ रहा। अच्छा। अरे, आनी पानी दोनों रही मारे, और एक बोझ हमरे खेत में जाए, आओ हमरे खेत। बाबू, तार तबीयत ये ठीक बा अब? एकदम ठीक बा, ठीक बा, आज सबेरे बस भले है। अच्छा। हाँ। अरे बिटिया, हम कहत हई नतियो कोई छोड़िया का? नाही ले का? अरे बाबू, तोरे चार आँख बा, तब ना देख पावत हा, बेटौना यह बा, यह बा। अच्छा, यह बा? ना, ना, यह बाटी। अरे गवैया, हम कहत हई एकर दतवा कैसे राजू तोर उठी बाटे? अरे जानता बाबू, एकर 4 महीने होए के दाँत टूटे, लेकिन जमता ही नहीं, जामे के नामे नहीं लेत बाटे। हाँ। का जानी कैसे हमका खट्टा उट्टा खाई ले जमता ही नहीं दाँत। उहे तो लागा चूरन उरन नहीं खाए रहन हो। का जानी अब एकर कौनो उपाय बा जामे वाला? अरे हम कहत हई ना सरपते कन फाड़ देबा ना अपने जामी आए। अरे फाड़ देबा, खून उन न बहे। बाबू। खून, खून का में बहे, खून न बहे। ए बाबू। का हुआ बिटिया? भौजी ना दिखाते, कहाँ गए? अरे ये पतोहू। ए पतोहू, अरे पानी ओनी लउबू या बिटिया और गवैया आई हन, पानी ओनी लउबू? बड़ बड़ लगाए रात में पता ना का करी। आवत ही, देत ही। आइ के पहुँच गई है, नहीं आइ के पानी दाना था। अरे नातिन, ढेर का ना करी बे। हाँ, कहत है, अरे पानी लावन कसे के। अरे भौजी, पालागी, पालागी। खुश रहा। और? ठीक बा, ठीक। कस बहिनी, अउते भरे मोलार के थक गऊ का? ए, उठ, उठ। थकाई लगी। बोला रे, गेहूं सोई हो, भौजी आई है। गोड़ धइ ले। नमस्ते भौजी। नमस्ते, नमस्ते, खुश रहा। कस घमोम तुसे भैया? हैं? रच्छा जुड़निया हो जावत त तबाही हो जात। अरे भौजी, नहीं जानत हूँ, खन बाहर, खन बाहर। का करे? अरे कहिन बाबू बीमार बहुत सीरियस है, वो तब आवत गए हैं। कस बहिनी? अब तो दिन गऊ का भा? कस चली आऊ? अरे बाबू की तबीयत खराब रहा, हमके जाए देखिए बाबू के, तबे चली आए। का भा बाबू, का भा रहा? बाबू देखत है भले हैं, सवेरे चार ठो रोटी खान है। हैं? ये क्या हो गया? कहत रहा बाबू की तबीयत खराब बा। खुशी से थोड़ी ना आई है, बाबू की तबीयत खराब रहल तब आए हैं। बात तो सही है। का कहत हो, खुशी से ना आई हुआ? कौन बाबू बीमार हैं? बहुत बाबू वाली भैया, तोर बाबू जना मरा जाता है। हैं? अपने उतना टेंट पेंस होए का ये ना लड़के? कौनो नाक बात, कौनो कान बात। अरे भौजी, इस दिन बोला जवन है, हमेशा जरते रहत जैसे। जा खाना लेके आवा, हमरे भूख लगल है। का पता हो, केस कट बैठी लगाए हो, खाना पानी न कुछ भी, तू एक कट बैठी लगाए हो, जा खाना वाना ले आवा, जा। बात तो सही है। ए बेटी, ये पानी वानी ले, पिए, पिए। पी ले बाबू, हम जा। बाबू। हाँ बिटिया। गेहूं दाल ओले बाटे ना। हाँ। ओही में से जवन आन दुई बोरा हमहू दे दिए, ले जा। अरे बिटिया, दुई बोरा का, तू चार बोरा लइया, चार ठे। अच्छा। और चौरो ना बाटे। अरे चौरो ले जाओ ना, ऐसे पड़त बा हमरे, ले जाओ। बेटी, कब आए थे? नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। कब आए बिट्टी? अबहिन कुछ देर भाई। सही, दुई बोरा, चार बोरा के बात करते, अब की ट्रैक्टर देख, वहीं तोरे ओरी जाए। अच्छा। ए बाबू। अब वही पे लदा दिया। हाँ, एक काम करा, आधा ट्रैक्टर एक गेहूं, आधा ट्रैक्टर चाउर। और का, हाँ। भेजवाई दे। और काहे का? खेत बारी बा नाई के ने, उन्नो लड़को हो गए हैं, जानते ही है, बड़ा बड़ा। अरे बिट्टी, खाए हुए? नाही, अबे भौजी लेके अउबे नाही करिन। अच्छा, जाई कह दे, खाना वाना के इंतजाम कर दे, सबके खाए ले जाई ने। ठीक बा, जा। लेकिन एक सेकंड। ओए, ले चल तू, खाना वाना दे दिए तूने। के का खाना दे दी? हाय बिट्टी, ठीक है, उसके का? देखत है ट्रैक्टर लदवावत है। ये फंस गया सीएम। अरे तो का भाव के खेत बारी नहीं, थोड़ा बहुत दे दिए जाए ना। काट दाई धरा बाटे ये, आए दिन काटे। अरे कटावे ना यार, ये भाई तबो पहुँचवाए दे, चाहे बहन बिट्टी है, पहुँचावे पर। पहुँचित रहत हर महीने में, पहुँचित रहत ही। अच्छा, चला खाना खियाओ पहले। खाना तो नहीं, अभी लगे जाते हैं घरे। हैं? तै तो बहिनिया आ जाए, तोहार लागत चर चर पर पर करई लागत। करई न लागत, बता, बता, जब काटे दावे खत्म ना आई है, घरे पड़ी रही है, जब काट दावे निरुक जात पहुंची रही है। सब ठीक कटिए बनी रात है, आज ये टुकड़ी केहू काटत तू चुप ही रहा बस, तू ज्यादा बोले बाबू, बाबू। हाँ? भौजी का भैया से कहत है? अरे, कौनो सामान होए, कौनो सामान ना होए, वही खातिर सब उससे झगड़ा करे हैं। नाही बाबू, लड़त ही लागत भौजी। हाँ, वही कौनो सामान ना होए सब्जी में, ना कुछ होए तो आलू वालू ना होए, वही खातिर झगड़ा होत बा। आलू ना, कुछ नहीं। अरे, का पता हो? लावत है एको दिन, खरीद के लावत है, गोड़ फैला के सोवत रहत है रोज। बात तो सही है। अरे बेटा, ना, ना लई आवत, कुल लाके रखित बाटे। कमाके दे आ, तार बेटा ना लाके धरत है। के भौजी चिल्लात हो बाऊ के? कुछ ना, चिल्लाई ने। काहे चिल्लात हो? जवन कहत हन ट्रैक्टर लाद देबे, लाद दे, लेके जाई। काहे के ना लादी है? चली आगू तो हाँ। अरे पतोहू का तुहन कुल खाबू, बिटिया के दे। का करे दे दे बिटिया के? बिटिया अरे तोहर काटे दावे है। अरे हम जवन है काम करत रहे तब ना आए पाए, तब तब आज फुर्सत पाई गई हुआ, ये हुआ, जौन लादे बदे कहत हुआ। अरे दादी, ये बहनी बिटिया के ना देता है। बात तो सही है। नहीं दे, योग नहीं। चिल्ला जी, ठीक बाटे, ना लग जावे, तू अपन धरे रहा। दे दिए बाऊ नहीं ककुल, खइहा के ला। अरे कहा ते कब्बे से का कचर मचर मचाए है, बात बात जब आई है तो चालू हो जाए। का चालू हो जाए? का चालू हो जाए, बताओ था। का झगड़े फाने हो? झगड़े का फाने है या? हमें जन सबेरे से जुटी रही थी बनवा खिया में। रोज तो पहुंचो रात जात ने एक एक नात बात तोहार। अरे तुम्हार हमार नात बात है, तोहरो नात बात है। अब ये सब खाए पी ले हैं, रच के आराम कर ले। खा ले, आराम पी कर ले, चला जाए अपने अपने घरे। अरे जइहे यार, न जइहे भियान जइहे, अब खाए पिए थइये है। वैसे तब क्यों कहत रहा आज ने जे भिया एक महीने तो रही नहीं। अच्छा भौजी तू चुप रह, जान हमरे बाऊ और भैया कुछ बोला जिन। काहे के ना बोली? ढेर काल हो जाता। अरे हम कहते उन लोग आधा हकदार हैं। कितना कहें? अरे बहन बिटिया आधे हकदार देखा बेटवा, आधा नाहीं, अगर ये ऐसे करिए तो हम अपने बिटिया पूरा जमीन और पूरा जौन कुल बा कुल दइ देब अपने बिटिया के। नहीं बाबू, ना, अरे वो ऐसे बोलबे क्या? कितना धरे आ, कितना धरे आ, जौन दइ देबा, का धरे आ? अरे इतना बड़ा मकान कम बनवाया है, इतना बड़ा कम बनवा दिया यार, तू बनवाया है? अरे तू बनवाया हो। नहीं, तू आज बनवाओ, मत आई नहीं, 50 साल की बात है, हमरा किहाँ आई नहीं। बस। ताहू चुप रहो, चुप रहो, बाबूजी बोले तना। और शांत रहा ना, बाप बताओ तो जान लीजिए। अच्छा, चुप रहा भौजी, बोला जी। ए, कहाँ ये बैठे, बैठे। का बाबू, का मैटर बा? अरे, कुछ ना राजू, ए, जवान चली यही मुंह उठाए के, तू लड़के लेके, एक कचर कचर दिमाग मूड खा रही है। पतोहू अब का दे, तू चुप मारे रहा, जा तू चुप मारे रही, अरे, चुप मारे रही। काहे चुप रह, तै ना जाती खटिया तुम्हारे तरह सुई दवाई कराया, भले हो गया, बता, बता। बाप बहन के कराई, तो का कराई? हाँ, हमका करा, कै दिन लग गया? का बे? कुछ ना है, वह गेहुआ चौरा मांगत है, वह या बोलत है। आवा चमार खाए, खाए। भी नहीं आवत ना तो एक कतौ आरे खटिया फैला के पसर जाए कतौ है। अरे, तै चुप रहो, एकरे बात जिन कहू, हम तोरे हम ही कहा देते चाउर ये मांगे आई है, हाँ? आई है बाबू देखाई, नहीं चाउर बने आई है मांगे, हाँ? अरे राहु को मांगे थोड़ी आई बे, उ तो दिया जाते। अरे हम तो अपने घरे से लेके जाते, कोनो के घरे से मांगत है का? बात तो सही है। हम सुनत हई, रास्ता में आवत हई, सुनत हई, भौजी इतना बोलत हई हमें तोरे बारे में। चलिए, बुला लो भाई। चलिए। सुनो आप, सुनो। बाबू हो, हाँ? चलता वही बखरिया में जौन पिछुआ ना आइबे, वही से कल से लदवाई दे, ले चली जाए, देखबो उनका। ना, तब लदवा देबा, धरे आना कर दे के। बोल दिन। चला हो, चला। अरे पतोहू, तू चुप मारे रहा, चुप मारे रहा। बैठी रहा आपने। चुप मारे रहा। बाबू, हाँ। हमसे जाता ही झगड़ा जिन करा। अरे गवैया जा जिन, जा जिन। हाँ, हाँ, जा जाता ना। अच्छा भौजी, तू चुप रहा, तू बहुत बोलत हऊ। का बोलत हई? हाँ, तोहरे अधिकार ना बाटे, कोई अकाल से आई हो, आई हो, तू कुल लेबे। हाँ। तू आई हो, देख हम, तू का करबू? लेबे हम, तू का करबू, पहले ई नहीं, बताओ। ना लेबा, ना देबे। हाँ, कैसे तू ना देबू? अबे तोरे ना कुछ ना, अबे हमार बाप भाई जियत है। बाप भाई जियत है। हाँ, ले लो, बतियावत हऊ। काहे ना दी? हमरा अधिकार बा, आधा मिली, हम लेब हम। का करबू? दे तो का आधा? अरे, का चाहिए ने लेंगे? तई लड़ाई करी आई है, एक काम कर। चुप रहा। बैग उठाओ, बैग उठाओ। लड़ाई करी आओ, तुम देखता, मुंह चलत है इनकर कितना। ए, पतोहू, अब तू चुप मारे चुप रहा, बस। ए, भौजी, तू बहुत बोलत है। बोलत नहीं है। अब नात बात और के कहू आ गया, तो बोलबू इतना, बतावा, इस बोले के आए तू का? बात तो सही है। का बोलता है, नात बात आ गया, नात बात आया, नात बात नहीं रहा। रात हमसे ऊपर नहीं करा। एक काम कर, बैग उठाओ, बैग उठाओ, चल। आज के बाद जरूरत नहीं हमरे खिया। चलिए, वो खा ले, लब, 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 लब। बाबू को मारा है। चला, चला करे आओ। अरे बिटिया, कहाँ जा तो बैठे, बैठे भाई। का करी बाबू, रहा दे। अरे तू बैठे, बैठे। तो जाए को ना, चली जा, चला जाओ अपने बिटिया के। अरे बेटवा, इनका समझावा, इनका समझावा, ना तो इनका कल तू चली जा अपने घरे, जा, जा। लड़ाई यही करई आई हो। ये जाए नहीं, जाए जी, लब, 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 लिया आई। देखा जाते हो ना, हम घर छोड़ चला जाते हो जने। घर छोड़ के चला जावे, दोनों जने करत हैं। बताओ तो। काहे अपने घर दुआरे न जाए, कैसे तू जात हो अपने घर दुआरे? ए, बराबर आए जाए, तो आए जाए। देखो का करत। हर महीने में ना पहुंची रहत, नहीं रे। बहुत हर महीने में पहुंची रही थी, अपने घरे आई थी, तोरे घरे ठिकाना न होए, तो तब तो ना जातू तू। हाँ, तो ठिकाना इतना हमरे घरे वाला ना है। तू बहुत बोलत हो, जानू, लेके जाबे हम, का करबू? बाबू, चला, अब हमरे नामे करा। कर देंगे बाबू, बात तो काहे ना करी, हाँ? तू लेके जाबू कुल ना? ए रे, भाई, मार तार मुंह पचनी हो जाए। एक काम कर, चल जल्दी लागे, चल घरे, चल। चल, चली। चल, चल, ए बेटी, यहाँ आओ, यहाँ आओ, चला, चल, ये घर। आ, यहाँ, यहाँ। हाँ, हाँ, जाए, जरूरत ना नहीं होगी। चल, चल, चल। तोरे ढेर कष्ट होत है। चल, जल्दी, वहाँ बजा दे, चल। ला बाबू, हम हाँ, चला। भाई, भाई। न खाना दिए, न पानी, आई इनसे गचर गचर लड़ाई। खाओ, लेबू, लड्डू खाओ, खा लो ना। चल, आओ, बैठ। आगे आओ। काल से आई हैं, बहुत ज्यादा ही बोलत हैं, उनके नाम में कुल होई जाए। चला, पैदल ही आओ, नहीं, पैदल ही आओ। चला। अब ना आए, वो पहुँच गए। आए रहो ना, ये रे ने, पाए गए हो? खाए हाँ, पाए चला, गए हो? बोला जिन तू ढेर। अब पैची रहा, बुला, बुला, बुला कर। चल बग ना तू। तो कल मन का रही छोड़ दे, लिया जाए मन का। चला। चला, चला करे आओ। आओ पैदल ही। जा। काम कर। आई, आई ना। भौजी रही है। नहीं रे।